जंगू मंगू। जी सरदार। एक जना इधर देखा और तू इधर देखा, केहू आवत बाटे कि नहीं? और हम सामने देखत है। आवत सामने तो का केहू नहीं है। गड्ढा है। हमसे जबान लड़ोगे? हम तार सरदार आटे, तू हमार सरदार आटे? ए, सरदार, आप सरदार है ना? हाँ, तो जैसे हमका वैसे करबा ना। जी सर। देखा पहले कह दी, तो कह दी, देखा केहू आवत बाटे? नहीं सरदार। नहीं, नहीं, केहू नहीं। सामने से केहू नहीं आवत बाटे, लेकिन आज लूटे के बाटे। ठीक है। सुने यार, ओकर के टमाटर फरा बाटे। बहुत बड़ा बड़ा। कितना है? अरे बहुत, एक आध 2 बीघा भाई वो। लेकिन सरदार, वे कच्चा है। कच्चा बा का बा, बाजार में कितना में चलता है? 160 रुपया किलो। आज उहे लूटी। सरदार, लई चली बोरा ओरा। अरे बोरा में कहा इतना नहीं फरा बाटे। पता से हुआ होता है। का बा चुन्नू, कह दी देखा, देखात बाटे कुछ? आज हाथे में कुछ लगे के चाही, खाली हाथ ना जा भाई। नहीं, कुछ नहीं आवत देखात। कुछ नहीं आवत। सरदार, केहू आवत है। कहाँ, कहाँ? वाह, वाह। अरे रोका, रोका, रोका। हाँ, आवत। का भैया? जल्दी उतर। गाड़ी वाड़ी उतर, से नीचे। उतर बे, उतर। पूरा गाड़ी तलाश करा। गाड़ी नहीं सरदार, पहले इनसे पहले ला नोट पानी कुछ। जल्दी निकाल, जल्दी। जितना हो सब कुछ निकाल बे, जल्दी निकाल। अरे भैया, हमरे लायक कुछ नहीं है भैया। हम नहीं जाए, जौन होए। अरे वाले बंदूक से डरा, थोड़ी वाली बंदूक ले ले। मंगू, सब कुछ निकाल। यहाँ आवा तैसे, यहाँ आवा, यहाँ आवा। ए चंगू, तू ही यहाँ आवा। हाँ सरदार। यहाँ आवा। नहीं जानता है, वो रोकाए बाटे के हिसाब से बोला, शरीर देखा कितना मोट बाटे, चाप के मारे तीनों जने का। अरे सरदार, ये बंदूकिया का देखे न ले। बंदूकिया में गोली नहीं बाटे, ढेर दिन से लूटे नहीं बाटे, बजट नहीं बाटे, एक तो गोली नहीं भरवाए बाटे। तो नहीं है, तब पोकर पोकर उसी में गोरता है। जानता हिसाब से करवा, फिर बंदूक में गोली हो जाए, फिर देखा जाए, ओका चाप देबे, काहे टेंशन लेता और का? जानता? सरदार, सरदार तो अपन नाम डुबा लेते। अरे नाम का घंटा डुबा ले, नाम बनबे काम हुआ। पीले रहन के लूटे उ करे। हाँ, लूटे के रहन, देखा जा, देखा बमछल लगाए के बंदूक में घूमत बाटे। अरे सरदार, बिना गोली के लूट करबे तो एक आध दिन और मार दे जान से। अरे तो पीले रहन इनका बटुई के रे। जानता चंगू, तू बहुत बोलत बाटे, जो देमा भराए के ना 12 गोली, तो छाती मारा वैसे जीभ बाहर आई जाए। सरदार, एमा तो छवे गोली हो। जान रे तू बोलबे, छेड़ी तोहका, छेड़ी तोहका, दोनों जने के मारब। ए सरदार, ये सब बात खत्म करा। लौंडवा भाई, आग गए कहूँ, चलो को पहले हाँ, तो हिसाब से बोला, नहीं मोट के बाटे, चाप दे तीनों जने के ना गोलिये भराए ना, तोका मरबे करब ना लूटे होए। हाँ, चला, सरदार, ठीक है, चला, लेकिन चला, चला, लूटा तो कुछ पहले होगा, पहले। हाँ, चला, आवा, चला। जोन लेवा, निकाला फटाफट। मेरे लायक कुछ नहीं है। कुछ नहीं है, गाड़ी की चाबी कहाँ बा? सरदार, गाड़ी चाबी लेने। हाँ, गाड़ी स्टार्ट कर ले, चलाएगा। चला, ते पकड़ा, अरे, चला। हाँ, बैठा। अरे, गाड़ी जाए यार, बैठा, चला। बैठा, बैठा, मुँह बैठी। अरे, गड़िया जाए यार, जब तोहे लगे कुछ नहीं पता। पुलिस उलिस के ना बताए, ठीक है ना, गोली मार देबे। ए, सरदार। का भवा? तू हमसे झूठ बोल रहा। का भवा, बतावा? अबे तालु हमार गोलियां ना रही। भैया, हमका नहीं यार, हम कुछ नहीं करे भैया। कुछ ना करे भैया, हम कुछ नहीं करे, हम टमाटर चुरावे जा। या ये कहे कि खाली सड़की पाए गाड़ी चुरा, हमका का पता हाथ से भेंट हो जाए। सामान निकाले कहा थे बे? भैया, हमारे पास कुछ नहीं है। काहे? मतलब, ई का बाटे, फूला है? मोबाइल लिया। मोबाइल निकाला ना, सामान निकाला पहले। ले। सब कोई नहीं, सामान निकालो। हमरे लगे है बंदूक बाटे। बंदूक है, लावा द्या। लावा वो द्या। मोबाइल बाटे। मोबाइल बहुत काम आयु, मोबाइल। चला। मोबाइल आया रहा, गाड़ी चलावे सब केहू। ना, ब्रेक नहीं है, पढ़े लिख नहीं पावत किया है। गाड़ी चोरई है। तो ना नहीं आवत जा। का बा जब भैया? चलत नहीं बंदूक तो का करे हमका देहे है? या चलत है यार, बस गोली नहीं बा। अब बस एका अब ले ले, अब सीधा निकल ला, हमें आँखी नजर आया जी, केहू जने बता देते तो का। भैया, मोबाइल ना मिली केहू का? ना देबे। ना देबे केहू का? दे दे भैया। मोबाइल काहे दी? दे दे। मोबाइल ना देबे, जब हमार गाड़ी छीनत रहे तो हम काहे मोबाइल दी? चला। जा। तोहरे गर्दन बहुत। चेला पकड़ बेटा। चेला कैसे मिला था? का बा सरदार, बहुत अच्छा लगा का? ए चेला, ओकरे सामने का बोले गिरो रहने, बंदूक में गोली नहीं बाटे। अरे सरदार, भूल गए। अरे यार, गाड़ी जुगाड़ होई गिरा रहने, तीनों जने चोरी करी तो गाड़ी पर से करी, का गात बाटे? और का? एक, दो, तीन जने के मोबाइल चली गए, जितने गाड़ी ए नहीं ज्यादा तमतियात। ए नहीं ज्यादा तमतियात। जानता चेला, ये मोबाइल वोबाइल गए बाटे, अब का वसूल करे के बाटे? सरदार, एक लड़का है। हाँ, टमाटर से महंगा बाटे। सरदार, टमाटर, वो टमाटर सोवत है। का बात करे, इतना पैसा बाटे ओकरे पास? हाँ सरदार। टमाटर पे सोवत है? हाँ। या खाए के नसीब नहीं होत बाटे, तो मिलवावा फिर। बुध बुध का आवत हो। बुध बुध का निकला था? हाँ, तो कल बुध है तो बाटे। बुध बुध का निकला था ना? हाँ सर। टमाटर पे सोवत था? हाँ। तब तो बहुत पैसा हो। तैयार बाटे? तैयार है, जैसे निकले वैसे आया। और सुना, अब की ना बताए कि एमा गोली नहीं बाटे। ठीक है सर। जानता है, पता ना चले, अब की लूटे के बाटे। हाँ, ना पता। ठीक है, चला आवा, चलिए अब। चला, ठीक। चला। मंगू। जी सरदार। आज बुधवार अटे। जी सरदार। तो लौंडवा के की आए? सामानवा से आई। तो सही जगह बैठा बाटे? एकदम सही जगह बैठा। अब देख, छिटिक छिटिक के बैठा, सबने इकट्ठा बैठबे। चला, छिटिक जावा जाता। हाँ, तो देख के डरा जाए, वो ना करे। हाँ, सही तो बतिया कहा था। बतिया सही कहा थे ना। हाँ। ए, तै छिटिक जा, तै दूरी दूरी हो जाओ, बंदूक लुकवा जी सरदार, जी सरदार। ठीक है? जी। चला उठा, ऐसे क्या जा। मंगू? जी सरदार। लौंडो आए कि नहीं आए? हाँ सरदार, आए। देखा और बटन। अबे नहीं आवत है, लेकिन आवइन वाला है। चला देखा। देखा, खियावत है उहे या का? हाँ, बता, कहाँ, कहाँ? हाँ यार, ये तो अटे। रुकाओ भैया, रुकाओ लौंडे का। आवत है, आवत है। हाँ, रुकाओ, रुकाओ भैया, रुकाओ, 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 रुकाओ भैया। हेलो, टमाटर? अरे तोहका टमाटर चाही, तोरे खातिर ट्रक नहीं, मालगाड़ी भेजवा दे। बस तू ऐसे हमका बतलात रहो, बस ऐसे। कहो सर, इहे लौंडो आटे? हाँ सरदार। जो टमाटर खेतिए करत है। हाँ। तो चड्ढा में आवत बाटे। सरदार, ऐसे चड्ढा में रह बड़ा आदमी। रुकाओ, रुकाओ, रुकाओ। चला ठीक है, हम रखत है भाई, तो बाद में 1 घंटा। रोक, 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 ए। मेरा बतला। हाँ। ऐसे मुँह बतला ले। तू सबे के है? माल निकाल मोबाइल। के है हो तू सबे? तोका देखात नहीं बाटे इतनी बड़ी बंदूक। ये आटे, आधार कार्ड देख पड़े, चोर आटे हम सब। भैया चोर है? हाँ, चोर है। ल्या यार, इहो ल्या यार, इहो ल्या। हाँ, इहो ल्या यार, तू तो लावा, लावा, घड़ीवा लावा। चोर के बहुत इज्जत कही था। अगर पहिले बताए होता ना, एक बोरा पैसा घरे धरे है। का बात करे? हाँ यार। गोड़े, गोड़े गिर, गोड़े गिर। का गोड़े गिर? अलग से काहे पड़े गोड़े गिर? भैया यार। जानता है? हाँ। बहुत नेक दिल बाटा यार, तोहका देख के हमारे आँख भरी आए। हम बताए रहे न, एकदम तू गाय बाटा, गाय मिल के एकदम गाय जैसा लगबो भैया, सब दे दिया बिना मांगे। रुका था तीनों जने ना, जो हम बोरा में पैसा भर के धरे, उहो लाके दे दी। कहो, बहुत पैसा बाटे? बहुत पैसा है यार। कहो, रुक जावा। हाँ सरदार। हाँ सरदार, रुक जावा। और का? चला ठीक है। चला। जाते हैं, हम पैसवा लेके आवा। जा फिर जा। हाँ। सुना, हियाँ आवा, हियाँ आवा। अब का भा? हमका बेवकूफ समझत बाटा। बेवकूफ मतलब समझे नहीं हम। चला जाबे तो बे। अरे यार, आप कहे ना मोबाइल देहे, यही एप्पल के घड़ी देहे, यही आईफोन देहे, आऊ ना। हाँ यार, मोबाइल तो देहे बाटे। चला नहीं भरोसा है। हाँ तो जा, जा, कितना देर में लौटबे? अरे बस 5 मिनट है। चला ठीक है। हाँ, तो क्यों लियाओ ना आया? ठीक है, जा। सरदार। हाँ? जौन मोबाइलिया ले हा, ओकर सिम उम निकाल दा, नहीं सेठ हा पता लगाई ले। लोकेशन से? हाँ। चला ला, निकाला, ला। चला ला, तू ला, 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 गए। मोबाइल सिम उम निकाला जल्दी से, नहीं सेठ हाटे लोकेशन के पता कर। सरदार, हाँ। पूरा भर के पैसा। भर के पैसा? पैसा पैसा हो यार। जी सरदार। सरदार, हाँ। एमे तो गोलिये सब खर्चा कर दिया। भाई, बोरा भर के पैसा तो पूरा भरवाए देबे, तारो सब के टेंशन ना ले। अच्छा, चला ठीक। का बात है, ला, बोरा भर के पैसा है। ठीक है। तो यही तीनों है? हाँ साहब, नहीं तीनों जने रहे। अच्छा, अच्छा, पैसा चाहिए जो है? हाँ, मैं इनके पैसा चाहिए। गाड़ी में लाया, ये के अटे? थाना के सीओ अहिन। सीओ अटेन? हाँ। साहब, हम मोबाइल दिया था। मोबाइल का जितना भी चोरी किया होगा, सब इनको करना है। बहुत दिन से इसको ढूंढ रहा था मैं। साफ, साफ, पता चल जाएगा। चलो, चलो, सब बैठो, चलो। सब पैसा देते हैं, जो लॉकअप पे हवा खिलाएंगे, समझ में आएगा। चलो। चलो, तीनों को। बैठावा साहब, इनका तीनों जने के इतना लेको, लॉकअप, लॉकअप डंडा मारो और डंडा। लॉकअप ले चलो। तो बैठा, डंडा मारवाया साहब इनका। बहुत लूटे हैं आदमी का ना। आज हवा खिलाएंगे इनको। सरदार, अरे माइक नीचे गोलियां मारबे? अरे कहाँ गोली मारे, सब हवा में तो मार दे। क्या गाय आटा, ये तो रोमड़ी निकला। चला अब जेल के हवा खा, चला। मैं गोली वोली कुछ नहीं बाटा है।